चार्जिंग ना है तो कहाँ से तुम्हें मोबाइल मिली बताओ? लाइट अउते ना है पूरे गाँव में। लेकिन हमार दिला नाहीं मानत ना मोबाइल के बिना। बच्चा बतइहैं। हे जिज्जी, हे जिज्जी, सुने है ना कि लइटिया 3-4 दिन और ना आई। अरे मोबाइल में चार्जिंग नाहीं है। अरे बहिनी, अब का होई? अरे जिज्जी, हमें तो बहुत टेंशन होती। का होई? ज्यादा तो मोबाइल के लिए टेंशन होती, चार्जिंगिया कैसे होई? सुने ना ना जिज्जी, दुई जिला के तीन जिला में लइटिया ना आवत है, अब पूरे जिलों में लइटिया ना आई और पता नहीं काहे का। अरे अबहिन तो हमरे सब के यहाँ लइटिया रहा, लेकिन जिज्जी एक हफ्ता ना आई अबहिन। अरे भतार काटो, ऐसे ना बोलो। ऐसे लइटिया ना आई, जब हमें मोबाइल ना देबो देखे खातिर, यही नहीं, अभी और सुनिए। हे, हे दहिजरे पूत, भाग जा यहाँ से, नहीं तो कनवा पकड़ के मरोड़ देब तोहार। एक तो लाइट नहीं आवत है, एक तरफ तुम चिल्लाए रहत हो इधर यहाँ। हो दे जिज्जी सांप, हो दे जिज्जी। भाग जिज्जी भाग, भाग वहाँ से भाग। हट, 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 हुड़, हुड़, हुड़। हट, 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 हाय, हाय, हाय। अरे, बड़की अम्मा, हमरे बचाओ, नहीं तो मर जाइए, अब काट ली सपवा तो। हट, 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 हट। अम्मा, बचाओ। अरे बाप रे। लागत है जिज्जी अब बची नहीं। ऐसे ना बोले जिज्जी के। अरे माई हो, अरे माई बचाओ, बचाओ माई हो। अरे अम्मा गिर्रा के लेके जाता सपवा। अपने बड़की अम्मा के लेके जाए से पहले बंदूक से दाग देब उन्हें। रुको, लाइत है हम। लागत है हम बचब नाई। सपवा हमें लागत है खाई ली अब। हे ललकी दखनैया, बतिया हमार सुनत है? सुनत है जिज्जी, बोलो। अरे ललका दखनैया, अगर लइटिया आई ना तो हमार मोबाइल चार्जिंग अब लगाई दे, तो चार्जिंग इतनी भर नाई है। अरे दादा हो, सपवा हमें खाई जाई, मोबाइल चार्जिंग हो जाई चलाई के। बड़की अम्मा टेंशन ना लिया, आई गन बंदूक लेके, तोका बचाई लिया हम। अरे दहिजरे पूत, देखो बड़की अम्मा ना लागे, नहीं बड़की अम्मा टपक जाए। चुप हो जा अम्मा, निशाना लगावे दे हमें, चुप रहा। ए ललकी, लइटिया आई के का? देखत है जिज्जी, जान और प्राण निकलत है, फिर भी ये लइटिया के पीछे पड़ी है। मोबाइलिया चार्जिंग नाई है, चार्जिंग पे लगाई दियो। हाय रे दादा, का होई, कितना लोग के जान बसत है मोबाइल में। बड़की अम्मा, तुहे कुछ हुए नाई दियब, चाहे जो हो जाए, मोबाइलिया तू ही चलइबू। बड़की अम्मा, हे बड़की अम्मा। लागत है यमराज आए हैं हमें आने, हम मर गए। अरे बड़की अम्मा, हम वही कल्लू तोहार। आय, कल्लू भैया? शुक्र है बड़की अम्मा, तू उठ गई हो, नहीं तो हमें के बनाई खवावत खनवा। तुहे दहिजरू पूत सिर्फ खनवे के लिए पड़ा है। हमरे जिज्जी बच गई, ये भगवान के शुक्र है। ए काका, कहाँ जातो? अबे बताई दे, तू जाए थे मोबाइल चार्ज पे लगावे, तो नहु सब दे दिया, हम बतइबे नहीं करब। वहीं जाई थे वहीं। हे दादा, बड़की अम्मा के हमरे नहीं बतइबू कहाँ जात हो? हम नहीं बताइब कि मोबाइल चार्ज पे लगावे जाइत है, बताइब नहीं कोई के, ठीक है? कैसा लगा मेरा मजाक? लियो बुढ़ऊ, फंस गयो बताई के। हे काका, हमरो ले जाओ ना। जब लाइटिए नहीं आवत तब कहाँ लगइबे चार्जिंग बच्चा लोग? अरे बुढ़ऊ, जैसे आपन करे वैसे हमरहू मोबाइल करवाई दियो। तुहे सरऊ अब्बे बताई थे, फंसाई दियो हमें। अच्छा काका, लइटिया काहे नहीं आवत है गौवा में? देखो बच्चा लोग, लइटिया कैसे आई? लाइट बिल सब लोग जमे नहीं करत है, इसीलिए लइटिया वाले नहीं देते। अब देखो, 2-4 दिन में आई। लेकिन काका, सुने ना कि पूरे जिलों में नहीं आई लइटिया। अरे बुढ़ऊ दादा, बस्ती जिलों में तो नहीं आवत है, पूरे बस्ती जिलों में नहीं आवत लइटिया। हाँ कल्लू बच्चा, और सिर्फ बस्ती जिलों की बात नहीं है, पूरे जिला में लाइट वाइट नहीं आई, चाहे देख लियो, ऐसे रहिए तो। तू बुढ़ऊ दादा कुछ नहीं जानत हो, लइटिया आई बिहान या परसों आई लइटिया। दहिजरू पूत, तू ज्यादा जानकार बनत हो। हाँ रे अम्मा, आई लइटिया, पता है काहे के लइटिया आई, हम जानित है। काहे के लइटिया आई, बताओ? मोदी सरकार हमें बतावत रही कि लइटिया पूरे जिले के दियबे हम, टेंशन ना लियो। अगर लाइट नहीं दियब तब हमें वोट ना दियो, ऐसे मोदी सरकार कहत रहे हमें, तब हम तोरे सबसे बताइत है। अरे काका, जा मोबाइल चार्ज में के लाओ, एका कहाई जो भी लड़का छोट बड़े के। काका, मोबाइल पूरा चार्ज हो जाई तब्बे आयो, ठीक है? ठीक है बच्चा, फंसाई दियो तोरे सब हमें, और का बताई। चलो जीजी, हमरे सब चलित है। लाइट क्यों नहीं आ रहा है गांव में, मैं बता सकता हूँ आप लोगों को। बस पूरी वीडियो देखें, वीडियो में पूरी जानकारी मिल जाएगी आपको। और हाँ, किस किस के गांव में लाइट नहीं आ रहा है, वो कमेंट में जरूर बताएं। इतना तो बता ही सकते। मेरे प्यारे भाइयों और माताओं और भाइयों, किस किस के गांव में लाइट नहीं आ रहा है, प्लीज कमेंट में जरूर बताइए।